एकरे घरे दुइ जनी देवरान रहैं, नंद हैं, सास हैं, अब बड़ी पतुआ दुइनो टाइम चूल्हा फूँकै उहै अकेले। वहू क त जेर आए बहिनी, उ पतुआ हमइन होई। बतावा बहिनी, हमार जीव उबियाए जात है, एक्कौ जनी ई नाय कहती जाए करवाए दी। बड़की जिज्जी, खनवा बन गा? अबहीं बना नाय, अलार्म पहिले लाग गा। बन गा खनवा जिज्जी? आई गई घुघुटा भतार काटो, खानक ताई। करवावे के डाँड़े नाय अउती। अरे बड़की जिज्जी, अबहीं बनाए नाय भयो? बड़ी भूख लागे है बड़की जिज्जी। अरे नाही हो दखिनहा, अबहीं बना नाय। अरे बड़की जिज्जी, सुबेरवे से बनावत गया खाना, बतावा अबहीं बना नाय? इतनी जून होइ गए, 8 बजतिया हैं। करे दखिनाही, सुबेरवा से उठेन, मांजन, धोएन, बहारन, बटोरेन, नहाएन, धोएन, तो 7 बजे चूल्हा बारेन। तो 1 घंटा मा केहू खाना बनाए दे, बतावा कि हमहीं बनाए दी? आई गए हुआँ से, बड़की जिज्जी खनवा दे दिया। चला बड़की जिज्जी जाए दिया, जब बने तब है खावे, का गुस्सात यहाँ। चलत ही नमकीन उमकीन बिस्कुट उस्कुट खाए के पानी वानी पी लिया तहुलिक। बड़की जिज्जी बन जाए तो गोहराए दिहु आए, लेकिन जात ही अपने कमरा मा का हम। देखत हाँ, भतार काटी कहती है कि जात ही नमकीन बिस्कुट खाए के पानी पी लिया। हमका एक्को दाई नाय पूछिस कि बड़की जिज्जी तोहरी ताई ले आई, तुहू एक मुठा चबाए के पानी पी लिया। आई हो मोरी मैया, हमार तो केहू पुछत्तरे नाय, नाय हो ददई। फरमाइश कइ के गई कि जैसे खनवा बन जाए वैसे हमें बुलाए लियो। वही हुआँ तो मनई हुए, उनके भूख लागत है, हमरे भूख प्यास थोड़ो लागत है। जेकरे भूख लागे वह आए, बड़की जिज्जी भूख लागी है, बड़की अम्मा भूख लागी है। अरे हमका केहू नाय पूछत कि तुहू भूखान यहाँ, पियासी यहाँ, खाए यहाँ कि नाय खाए यहाँ। अरे बहिनी, दखिनाही के मान सम्मान ज्यादा बाय। अरे दहेजवा लइके आई बाय ना, मोटरसाइकिल पाए बाय, चैन पाए बाय, अंगूठी पाए बाय, सब पाए बाय। वही में एक ठी हमार बुढ़िया फुलान रहत है रात दिन, हमार पतोहिया बहुत सामान लइके आई बाय। बतावा बहिनी यारो, हमार माई बाप गरीब रहे हैं, हमार माई बाप हमका कुछ दे के ना विदा किहे। बतावा, ये हमसे काम करवाए करवाए रात दिन बुढ़िया ही हमका मारी डावती है। बहिनी है ना, वो अमीरे किए हुए, दहेज लइके आई हैं, तो उनका आँखी के पलकी बैठाए हैं, उनके घाम ना लागे, उनके माटी ना लागे, उनके कोयला ना लागे चूल्हा के। हे बड़की जिज्जी। का है रे ललकी? अरे बड़की जिज्जी, हे बतावे आयन हैं, हमरे नैहरे से हमार भैया आवत हैं, हमार भौजी आवत हैं। बड़की जिज्जी अम्मा भेजी ही, कहीं जा मोटका से कहि दिया कि पूड़ी बनाए लइहें, सब्जी बनाए लइहें और चाउर बनाए लइहें, खीर थोर के बनाए लइहें तोरे भैया भौजी के ताईं। आई हो दादा, आई हो मोरी मैया, आज तो हम मर जाब खनवा बनावे खवावे में रे दादा। बतावा ले, अबहीं हम घरहिन का खाना नाय बनाए भैन, आई हैं महारानी और बूढ़ा संदेश भेजाए हैं कि जा कहि दिया मोटकी के बरहो परकाल बनाए डावे। भैया भौजी आवत, अरे दहेजवा लइके आई है भतार काटो, तोहार तो पलकी बैठाए रही है तुमका। और मोटकी का चूल्हा में झोंके रहे रात दिन। अरे बड़की जिज्जी, काहे अस कहती है दादा? तुमका तो अपन बड़ी बहिन मानी थी दादा, बड़की जिज्जी। अरे हाँ रे ललकी, माना थे तो तुमका ना सोचे के चाही कि बड़की जिज्जी 10 परानी के खर्चा बड़की जिज्जी अकेले वनहु के जीवा सकताई जात ही। ये सोच लिया बड़की जिज्जी के बारे में, तो काहे बड़की जिज्जी अस कहें? अरे नाही बड़की जिज्जी, मोर बड़की जिज्जी, जे सोचत होए उ सोचत होए बड़की जिज्जी, हम तोहरे बारे में गलत ना सोचित बड़की जिज्जी। लावा जौन कहा ओका करवाए दे बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, अबहिं कहे हो तू ललकी हमरे सथवा चल करवावा कर, त हम करवाइत ना, बतावा बड़की जिज्जी। हे ललका बहिनी, एक ठी बुढ़िया जानी जाए कि तुहसे और दखिनाही से कराई थी कमवा, तो हमरे हमार घर से निकारी कइ दे। अरे ललका बहिनी, तोहरी के नाय हमार बाप महतारी बड़ मनई नाय ना कि खूब दहेज दइ के विदा किहे है। तोहरे बियाह में, दखिनाहो के बियाह में जौन दहेजवा पाए हैं ढेर ले, वही दहेजवा पे मरी है तुमका दुइनो जनी पर, सुरतिया पर नाय तोहरे। ये दहेजवा तुहू दखिनाहो ला लइके आई हो तू ना, हमसे चूल्हवे बरावती है, तुमसे गोबरवा कछौती, सरियवा को वही जौन 10 ठोर भैंसिए हैं। अरे हाँ बड़की जिज्जी, अका हम जानत ही, हमही और दखिनहा के मोहात ही तुमका बड़की जिज्जी, हरदम बूढ़ा कामेन माढ़ैन रहती, मोटकी अका कैला, मोटकी वका कैला। अरे दीदी, हमहू के खराब लागत बड़की जिज्जी, लेकिन का करी, अब अहिने बोल देबे तो बुढ़ियवा कहे कि होई देखा ललकी के वहीं चारों महीना नाय भावत जा, टपर टपर बोले लाग, लड़े लाग हमसे, हमार मुँह पकड़त है भतार काटी। आ जिज्जी, तू काफी दिन से आवत यहाँ, कुछ हूँ पाए हैं बूढ़ा, चाहे जितना पाए हुए, अबहीं देखियो 2-4 साल बीते दिया, तोहरे हलिया हमरो करी हैं। यही से बड़की जिज्जी, हम तोहरे साथेन रहबे, जौन जौन कहबू बड़की जिज्जी, हम तोहरे साथे सब कराउब बड़की जिज्जी, हम तुहिन में मिलके रहब बड़की जिज्जी। अरे ललका बहिनी, तोहार बतिया सुन के त बहिन हमार जियरा बड़ा हरियर भवा कि हमरो केहू सहारा बाटे ललका बहिनी। अरे बड़की जिज्जी, अखियल ना समझो, हम तोहरे साथे होई। अरे ललका बहिनी, अब काहे का किया समझबै? जिज्जी। अरे होई देखा ललका बहिनी, फिर गोहरावे लाग दखिनाई वही खाना बताए, वही आई रही, कहीं भूख लागी है। बड़की जिज्जी बनि गा? अरे नाही हो दखिनहा, अबहीं आधा घंटा लागे बनाए मा। हमरे जीव का जीरन न करा, जब बन जाए तो हम गोहराइ दियब, आउ लइ जाउ भर थरिया के, कोई कमरा में बैठे बैठे हुर लिहु। बड़की जिज्जी, आज तुमका बहुत देर लागत है। का रे दखिनाही, यही खान के गर्मी पड़ती है, हमरे जियरा क तै ना सोचत यहाँ कि बड़की जिज्जी वही चूल्हवा के सामनवा बैठे बैठे धिक जाती हैं, जर जाती हैं, खानवा के तोका ज्यादा पड़ी है। अरे इतनी जल्दी पड़ी है तो नहीं बूढ़ा से जा कह दिया गैस भराए दिए तो जल्दी बने, चूल्हा पे तो देर लागे, इतनी जल्दी ना बनाई दे पाऊ। अरे दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी के देखत यहाँ इतनी मोट टाँटिया हैं, ऐसे अपन का जीव भारू है। अरे उनका काम ना करा सका, उनके साथे मदद कराए सका, तो काहे उनके जियरा का अजीरन केहे यहाँ? अरे नाही हो ललका बहिनी, कौनो अजीरन ना केहे ही। भूखिया लाग जात तो आई थी, पूछ ली थी, और कुछ ना कहन, पूछ लिया बड़की जिज्जी से। तारों का चमन का सबका कहना हो, एक हजारों में बड़की जिज्जी है, मेरी बड़की जिज्जी है। अरे हाँ हो ललका बहिनी, ठीक कहती है, जिज्जी हमार बहुत अच्छी हैं। अरे भतार काटियो, अच्छी अच्छी बड़की जिज्जी के बखान करबू, बनाए बनाए खवावती हैं, तो बड़की जिज्जी अच्छी हैं, बड़की जिज्जी अच्छी हैं, लगाए यहाँ दोनों जनी। अब बनाए के ना खवाई। अरे बड़की जिज्जी महा दुष्टी हैं, खाना बनौती ना, हमें भूखन मारी डावत ही। अरे दोनों जनी एक आध दिन बनौतू सथवा, और हमें छुट्टी दे देतू खानवा बनावे से। ठीक है बड़की जिज्जी, शाम का खाना हम और ललका बहिनी बनाऊ। आई हो दादा, कहाँ से भगवान पूरब से पच्छू होई गए। अरे दखिनहा बहिनी, तू तो बहुत बड़ी खुशखबरी दियो। अरे दूधो नहा पूतो फलो दखिनहा बहिनी, कम से कम खानवा बनावे से तो हमका छुट्टी मिली।